तो हम तो जानते रहे कि झूठे भूत है। अरे माई हो, अरे माई हो, हम ना देख पाउब भैया। कहाँ जाता है? हमका देखा। हम ना देख पाउब। आवा देखा, हमका चबाइ भूतिन देवी, हमार अंगोछा दे द्या। हे राम, इतना जान ले एकदम नींद छावत यह। काल रात में नौटंकी देखे है और आज नींद हमरे दबाए के लागत यह और दुपहरिया है। जाई तनी के सोई जाई, ओकरे बाद उठब तो घूमब टहरब अपन। पहुँच जाई, तनी के सोई जाई। बहुत जान जोर नींद लागी। रमो की मर्जी। के पायल ही बजावत है? के पायल बजावत है? ई का पायल बाजत बाटे? तो आवाज बड़ी आवत है। ई तो पेड़वा कान कैसे हिलत बा? के लपे धती डोला गी, हाँ। भाई हो, ई तो भुतरिया पेड़वा हिलाइ पा देती है। पायलिया का जियो आवत रहे है भाई हो। के मारत है हमको? अरे भाई, कान के भाई। अरे भाई हो, ये तो बड़ा मारत है, कौन हटई? धती डोला गी, हाँ। मारत है। हाँ, बताइए, आवाज पकड़ के। सपना देखत रहे। अरे माई, ई तो सपना रहा। हे भगवान, आज तो हमका ले जाए ले। प्रभु, आज तो पहले तो बजौते रही, घुटकियो दबावत रहे, पेड़ो हिलत रहा। अब हमरे जान ले राहिस नहीं है, अब हमार जेरत है तो जान ले झकझकाए के कांपत है, जैसे 70 डिग्री के पावर भइल है। चली हम अपने मित्र से बताई सारी बात। देखा मित्र हमरे काव कहत है। जल्दी जाई मित्र से अपने बताउब हम। अरे भाई। मक्खन भाई, मक्खन भाई, अरे मक्खन भाई, आज हमार जान ला एकदम हालत खराब है, एकदम जान ला हमरे बहुत देर लागत है। आज हम रात में जो, अबहीं दिन में जौन सपना देखे, वो मौसमो वैसने बन गया है, एकदम रात हुई गया, पूरा डर का माहौल हमका लागत है। हम मक्खन भाई, हम सोवत रहे, हमें सपनवा में जैसे कौनो चुड़ैल रहा है, ऐसे खन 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 के आवाज आवत रही। चुप रहा गिरधारी भाई, उ खन खन के आवाज नहीं, चूड़ी के आवाज ना आओ, तोहरे औरत के पायल के झनकार आवत रही होए। अरे मक्खन भाई, हमार तो औरतिया गया है अपने नैहरे। अरे बाप रे, तब तो सही बात हो सकत है भाई गिरधारी। वह तो मक्खन भाई, हमरे गड़िया का ही धुआं निकल गया, जान ला हमार गाड़। एकदम फाटत है पूरा। हे हरि राम कृष्ण कैसे होए मक्खन भाई? आओ, जानता, आओ चली यहाँ से। चला, हाँ। चला। हाँ, आओ चली घरे। चला। आओ, भागी आओ मक्खन भाई। भाग, चला भाई। अरे पड़ोसन तू? चबाई ले। अरे माई के का चबाई ले ये। अरे देखत आओ मक्खन, का दिया चबाई ले भाई। अरे माई। चबाई ले। अरे माई हो। अरे गिरधारी, तोहका नहीं कहत ही। तो? भुजवा का लाई कहत ही। अरे माई हो। ए, जानता हो मक्खन? हाँ भाई गिरधारी। यार अच्छा हो यार, कहा, ई नहीं कहत है कि हम आदमी चबा ले, ई भुजवा के लाई चबाए कहत है। गिरधारी जो सपनवा कहत रहा बतिया, उहै आत्मा एकरे समाई गया है, हमका लागत है। हाँ, महू के लागत है मक्खन। और मक्खन कैसे देखत है, चबा ले, चबा ले, ई कहत है। चबाई ले। देखत है मक्खन, एका मक्खन हो, तू एका कैसे भी पकड़वाए के लेके आया हमरे घरे। हमरे आजा जो ना पहले ओझा रहे, थोड़ा बहुत हम पेटे में रहे तो सीखे यही। और आज हम यही के ऊपर आपन अजमाऊ, एका आज हम देखब। ना, ठीक है, हम चलता ही घरे। चला। और पूरा पूरा एका पकड़वाए के लिए आए कि आया कैसे। चला। ठीक है, हाँ, आओ भाग चला। चलिए। ई देखा था कैसे बोलत है बार बार। देखा था? चला। मक्खन भाग चला, एक ही। अरे माई हो, सपनवा हम सही देखत रहे। आज तो हमार गलवा सपनवा में लाल हो गया और मौका मिला है। ओझा सोखा तो वही नहीं, लेकिन आज एकरे अगर भूत होए तो ठीक है, नहीं तो पड़ोसनिया अगर हमार मजा लेत होए ना, तो आज एक हम मार मार एक हम कचूमर निकाल लेब ओझा के बहाने। और जाई फट से हम तैयार हो जाए, तो इनका आज हम बताई पाए मौका। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। तैयार तो होइ गए, ओझा वाला भी सब होइ गया सिस्टम, सब चीज जुगाड़ लेन। इतना टाइम होइ जात है, अबे रमो के मर्जी, सूरज ढले वाला है। गिरधरिया अबे एक लैलिया के लेके नहीं आइस। हमका कहाँ लइ जाती है? चबाइ ले। हमका कहाँ लइ जाती है? चबाइ ले। चला, तोका लइ चलता ही गिरधरिया के लगे। आप चबाइ ले। चबाइ ले। चबाइ ले। अरे चबाऊ बाद में, पहले बैठा। माता जी, पहले हम थोड़ा अपने प्रभु का पसंद कैली। हे बनवारी कृष्ण मुरारी, आई के देखा दुनियादारी। तू हमरे मौसी के लइका, तुहिन तो देखा दुनियादारी। माता जी। हाँ बाबा। अब इनका हम चलत ही, अब देखै, ठीक है? ठीक है। हाँ, और हम आपन चलत ही, अब जोगा छेमा जो ना है करत ही, हाँ। जो तो चबाइ ले, जोता ओता जिन, पहिले हेंगावा। माता जी, बीमारी इनके खेले। ठीक है बाबा। हाँ, इनका हम चलता ही अब देखा, ठीक है? हाँ, देखा। हाँ। अंड बांधू, बंड बांधू, सात पेड़ मऊ के बांधू, भूत बांधू, प्रेत बांधू, डकनी बांधू, सकनी बांधू, गांव की सीमा शहर को बांधू, यादी बांधू, मियादी बांधू, जल धरती चिता के आंगरे। बांधू मेरा बांधा ना बांधे, शरीर की रक्षा प्राण की रक्षा ना करे, रक्षा ना करे। जबान काटत है साला। अरे मान जा, नहीं तो वहीं तोका। अरे थमा रहा तनी के। श्री रामचंद्र की दुहाई, शब्द सचा पिंड काला, चलो ईश्वर वाला। जाबे कि नाही रे? चली जा। तोहका हम जुड़वा अंडा देब। चली जा, वो गुरौधा है, खाई ले आ, चली जा। चबावा जिन, भुजवा के लाई बहुत बेकार होत है, समझ ल्या। चल, चल। चबाइ ले, सबका चबाइ ले। हाँ। तो हम तो जानत रहे कि झूठे भूत है। अरे माई हो, अरे माई हो। सबका चबाइ ले, हाँ। हम ना देख पाउब भैया। कहाँ जात हा? आवा हमका देखा। हम ना देख पाउब। आवा देखा, हमका चबाइ ले। भूतिन देवी, हमार अंगौछा दे द्या, दे द्या, दे द्या। आवा पहिले हमका देखा। अरे माई हो, अरे माई। चबाइ ले। देखब, देखब, लेकिन भुंजवे के लाई कहत रहू चबाबू है, भुंजवे के लाई चबाबू। आवा, भुंजवा के लाई ना चबाब, आवा। अरे भुंजवे के लाई चबाबू तब हम देखबो करब, हमका चबाबू तो हम देखबो ना करब तोका। आवा, हमका देखा। हाँ, तू पहले कहा कि नाहीं भुंजवे के लाई चबाबू। आवा, भुंजवा के लाई देखा पहिले, बाद में बताऊ, पहिले ठीक बा, ठीक बा। भुंजवे के लाई चबाऊ भाई, हमका जिन चबाऊ। देखा हमका पहिले, देखा नहीं तो हम गाड़ फाड़ देब। अरे नहीं, नहीं भूतनी, नहीं, ये भूतनी है। माता जी बहुत मजाक करा था। मजाक कर दिया है। गांड जिन फारू भाई, लाई खाली चबाऊ भुंजवा का, तब है हम देखब, चलत ही हम देखे। हाँ, हमार गांड नहीं फारे के जरूरत है। देखा, नहीं चबाई ले। हाँ, चबाई लिया, भुंजवा के लाई चबा, हम मेला से लाई देब तोका हम बाद में दई देब। अबहीं ते तोका हम चलत ही देखे। और भाई, गांड ओड़ फारे के बाद जिन करा भाई, नहीं तो अबहीं नहीं हम हियाँ से एक दुई तीन हो जा, देखब ओखब ना। ठीक बा? पहिले देखा हमका। अरे तोहका बिल्कुल देखा, फोटो खींच लेता हम, सेल्फी देखा, मुस्कियाबू जब हम, टेंशन तू काहे लेत जा? देखब जरूर। हे देवी देवता, हम ओझाई करई नहीं जानी, ई भुतलिया का कैसो अपने काबू में कैला देवता। हे बजरंग बली, एका अपने बसवा करा। जल गए। आई गए बजरंग बली, अब बैठाए देई हैं इनका। का का लेबू? सब कुछ चाही। अरे सब कुछ का चाही? खसी चाही, अंडा चाही, दारू चाही, सब कुछ चाही हमका। ये मोची के पनही है, भूलै के अंडा दारू की है। माता जी इनका देखा, चार हाथ के जीव लेके पहले कही, यह भुजवा के लाई चबाब। अब ललचाई गई, कहत यहाँ हमका खसी दारू चाही। खसी दारू ना मिले तो सब कुछ दे, नाही हम चबाई ले। अरे चुप, चबाई, चबाई, चबाई ले। मारती मारती तो हम पिठासा लाल कई दे जेल। आ यह चमगादड़ खान मुँह लइके तू, मैं चबाई लेंगे। चल, भुंजवा के लाई चबाई। चला, उठा। शांत होइ गए, बहुत चबाई ले, चबाई ले करत रहो। माता जी, एक महीना बिना बांध दे, लइ जाए इनका। ठीक है, बांध दे, चला। जय हो देवी देवता, जय हो बजरंग बली। हे बालाजी महाराज, हमार